गाँव देस जुटत, इहे कहा तो उनका गाँव देस थूकत तब बेइज्जती होत है ना। हम इहे त लजाई थे, हम बोलत है, एक रोटी खियावत का गए, इतना त कही नावत गए भैया, अब का कही है, ये है, बेटवा घरे न रही है, पतो मनमानी हो गई है, अच्छा खराब बोलत कहो हे माई हे, ई तू का करत हऊ? जाते आवे खेत भरे। और केहू खेत भरवा नाई न, तू जाबू खेत भरे? अरे जब तू सब एक रोटी खियावत हऊ, इतना ताना मेहना मारत हऊ, झगड़ा करत हऊ, तो का करी का हम भा आपन? बड़कऊ कुछ कहे रहिन का काल? कहे तो बहुत कुछ कहे रहिन। काऊ कहिन है? अरे अब ना खियइहें तो हम अपन जाते करब है ए का? माई ना खियइहीं तबई हम बाई ना, बड़कऊ जिन देखा करा। चला हम खाना खियाइब ना। तो जैसे वो कहने दिन वैसे तोहू कह देबू अरे माई हम ना कह देब, कैसे कह देबै? आज तू बेटवा पैदा किहे रहू, वही बेटवा के नीचे तो हम आई है, तो वैसे हमहू केहू बिटिया है, हमरो दू ठी हन। अगर हम तोहरे संगे ऐसे करब तो ऐसे हमरो संगे होए। तो ऐसे जब सोचत जाबू तब तो। हम ऐसे ही सोचब माई, हमार सोच गलत नाई ना, हमार माई बाप ई संस्कार नाई सिखाए हन। कहे रहन जाऊ सास ससुर के सेवा करू बिटिया, बहुत हमार मम्मी हरदम कहत ही। कहत ही तब बाकी सब तो मम्मी ऐसे कहत ही, बाकी केसु करत है। ए माई, सब एक जैसे नाई होते ना। अब चार पाँच देवरान जेठान है तो सब एक ही बराबर न रहे, एक ही बराबर ही अंगुरिया बा, बतावा। अंगुरिया तो ना है, बाकी बेटउआ के तो पैदा हम ही किए रहे, माँ तू बेटउआ पैदा किए रहू ना, इहे समझ के रहा कि हम तोहार पतोह ना बिटिया है। और तू उनके सब ऊपर भरोसा जिन रखा, अगर तू बेटवा अपन पैदा किए हऊ, तो वही बेटवा के नीचे हम आई है। उनकर महतारी हऊ, तो हमरो महतारी हऊ। अगर हम तोहे ठोकर मारब, उन्हें पिराबू, तो हमहू पिराबू। माई, अब तू बहुत कह चुकू, अब उनका से बोली भाषा हमहू सुने है, काल जवन जवन कहिन है, हमहू बहुत तकलीफ है। तो का करी है, बतावा, जाए। नाही, खेत ओत नाही भरे के तोहन। जे जे खात हन भाई, बतावा, तू बुढ़ापा होइ जाबू खेत भरे, और जवन हउवे, और वो सब घरे में बैठ गुचुर गुचुर खाई। तो माई हो, हम इहे कहब, अब तू चला सुख से एक रोटी खा, हमरे लगे रहा, हम तोहे कबहू अपमान न करब। चला जाई। माई सबके महतारी होथिन, हमें अगर माई केहू महतारी के बारे में ना, जैसे झगड़ा का बात सबके घरे होत है ना, मनई कही कहवाई ले, अब ई थोड़ुन बक बात पाए पे तू हरदम पुटुर पुटुर बोलत रहबू। अगर माई सही बताऊ, अगर बाबू हो, अच्छा माई ई बतावा, अगर आज बुढ़ऊ होतेन, आज जवन बतिया काल तोहई बोलिन, ऐसे बोल लेतिन? तब तो मार के निकाल देतन घरे में से। तो उहई बात माई, बोले से पहिले कुछ सोचे के, अब इहउ ना सोचतिन मेहररुअन कि हम ऐसे टप से कह देत हई, आज हमहू केहू के बिटियवा हई। अगर आज उही उनकर भौजैया उनके महतरिये संगे करे ना त बड़ा तकलीफ होई, कहीं अरे बुजरिन ऐसे ऐसे करत हई हमरे महतारी करत संगे। होई तब तो करत हई, उहे सीख के तो आई है न करे कहा लेकिन माई ऐसन ना करे चाहे। अगर आज हम तोहे ठोकर मारब, भियान हमरो दू चट्ठ लड़किया हन, हमें ठोकर मारी ही, त ऐसन बनई के रहा कि मनई माफ कइ देही, लेकिन ऊपर वाला भगवान न माफ करिहें। जब इतना जब समझदारी रहे तब तो। लेकिन माई, अक्सर आजकल ऐसन होत बाटे, देखत हई, देखा, केहू अपने माई के मार के निकाल देत हन, मतलब मेहरारू कउतई माई के अपमान चालू, केहू माई के मार के निकाल देत हन, केहू मेहरारू के कहा करत हन, मेहरारू का इतना निक निक खाई, और महतारी बेचारी खाए की भूखी बा, ओका देखबे न करिहैं। ऐसन न करे के चाहे माई। करे के न चाहे, बाकी करत जात हैं, तो हम का करी के? हम तो नाई किहे रहे अपने सासू के। तू नाई किहे रहू माई, भगवान वैसे ही बुद्धि हमहू के दे हन, हमहू चाहित है जब तक तू रहा अच्छे से खुशी से एक रोटी खा जिया रहा, हम घर परिवार में सब सुख शांति से रहा है। हम तो कहत है उनका से एक पीछा छोड़ दा, अब तू हमरे लगे चला, हम तोहई खियाई पियाई। तबे सोचत रहे माई ना, अच्छा माई, तब हम तो सोचे कि नाश्ता हम बनई के अगोरत रहे, मान ला आवत रहू रोज चाय ओय दे देत रहे, ई नाते हम सोचे कि माई हमार देखाते ही नहीं है। तब हमरे समझ में आए कि काल बड़का से झगड़ा भा रहा, लागत तो नहीं बात दिमाग में होए माई के, हमार बस सोच सही रहा माई। तो आई ना दिमाग लगाई कि जाए थे, आज वो कह दिन तो बिहान वो कह दिन, बिहान तोहू कह देबू है। नाही माई, जब हम सब कबो कैसे न कहबे कहब। करते, से बढ़िया काकरी के उसे झगड़ा करी हम। अरे नाही माई, ऐसन हमार सोच नाही ना, हम दिल के निर्छल है। अच्छा बताओ, इतना दिन से आए, कबो तोहार बेटवा हमार शिकायत करेन है? भाई, शिकायत के लिए कमो ना किया, अब हमरे चार चार ठे लड़कियां हैं, अगर हम आज ई करब, त अगर हम तोहे दुख देब, अपने आदमी के दुख देब, एक दाईं तोहे से दुख देब, तू सब माफो कइ देबा, त ऊपर वाला हमें थोड़ू माफ करी। इतना जब केहू डेराए तब तो, ऊपर वाले जब केहू डेराए तब तो न केहू माई बाप सतावे। नहीं माई, चला तू खाना पीना खा और रचिको हम बात के उनके लागू मत रखा, भूल जा हमें कुछ कह रहे। माई, एक काने सुना, एक काने उड़ाई दा, और चला तू अब हमरे लगे रहा, हम कुल करब जानू, कौनो उड़ौते ते दिक्कत आवत है, नहीं। आज 25 साल से उड़ौते आवत है, हाँ। उड़ावत हऊ, का करबू, लेकिन का करबू, जेकर जैसन नीयत बा, वैसे सबके बारे में जानत है, वैसे उल्टा सीधा बोले। त अब जाए दे, उ बोलत हइन, बोले त अपने मुँह खराब करें। हम तो इतने खुशी मनाए कि देखा, इतना ये बोली लई गइन, लेकिन तू हट के चली गऊ, बोलू ना एक्कउ आखर। का अगर करी? वही जवाब सवाल होई के होते तब? तो झगड़ा होते, गाँव देश जुटत, ये का दुन का गाँव देश थूकत तब बेइज्जती होते ना। हम इहे त लजाइत है, हमके हम न कभो झगड़ा किए, न झगड़ा करे हमरे आवई है हाली। और उहे तू बोलतू ना, उहे सब फायदा उठाए हैं। का के बोली, जे दिन जियब तै दिन रहबै, एक रोटी खाबै, ये का करे जी, बोली कैसे झगड़ा करी हम? सही कहत हो। चला ठीक माई, चला खाई ला। यो हम इस आधारित पे बनाए है कि हमार सास हईन और रियल में हमार सास हईन, ई जिन सोचा जा कि बस वीडियो ही बनावत हिन। और अक्सर गांव-गांव में हर बेटवा अपने महतारी के होता है। अब बेटवा पतोह दुनो जने अपने महतारी के धक्का मार के घर से निकाल देथिन, ऐसन कर देथिन। लेकिन भैया देखा, हमार दिल ऐसन नाई बाटे कि हम केहू के ठेस पहुँचाई, अपने सास घर से निकाल दी। भैया देखा, ई बात बोलत कि हमरे आँखी में आंसू आइ गया। केहू भी अपने महतारी के साथ ऐसन न करे चाहे, ऐसन बर्ताव न करे चाहे। कैसे रोवत हऊ तब तू? अपने, हम रोवत नहीं माई, बस तकलीफ हो जात हमका थोड़ा कि बहुत लोग ऐसन है, हकीकत में ई चीज होत बाटे। लोग महतारिन के कुछ नहीं समझते, जवन मतलब शादी विवाह बा, मेहरारू हन, मेहरारू सब कुछ होइ गइन, महतारी कुछ नहीं। अरे आज उही महतारी के देन है कि जवन आज तोहरे लगे तहार बाल बच्चा और तू लोग कैसन आगे आशीर्वाद है, लेकिन वह महतारी के बारे में सोचते नहीं। तो दोस्तों, ऐसन न करे चाहे। जे जे हमार भैया बहनी हमार वीडियो देखत होइहीं, देखे, ये वीडियो बनावे में हमें बहुत तकलीफ होता है कि हम कभी भी अपने झगड़ा सबसे कई लेत है, मतलब बाता कहीं सबसे हो जात है, लेकिन बाद में हम सोचित है तो हमें बहुत तकलीफ होता है, लेकिन हम अपने गलती के एहसास करित है। तो जे जे गलती करत है ना, अपने गलती के एहसास करे चाहे। और रही भाई, केहू बाप महतारी के साथ ऐसन न करे चाहे। का है कि जब पतोह हो जाथिन, बेटवा हो जाथिन, बापो महतारी के सहारा उहे बेटवे पतोह रहथिन। अगर वो बेटवा पतोह झटक देथिन तो बाप महतारी के ऊपर कितना तकलीफ होता है। तो थोड़ा दिल से, अपने मन से थोड़ी देर के लिए आप सब ये हमार वीडियो देख के अपने मन में 10 मिनट के लिए सोचें कि थोड़ा से अपने ऊपर खाली लागू रख लें कि अगर हमार बुढ़ाई दई हमार बेटवा बिटिया ऐसन हमरे संगे करिहीं, तो हमरे दिल पे का बीते। बस यही समझ, इसी आधारित पे हम वीडियो बनाई भैया। जैसन लगे लाइक शेयर कमेंट करत जा जरूर कि हम अच्छा वीडियो बनाए कि या ना बनाए। तब तक के लिए बाय। बाय बाय।